इतनी गर्मी में, इतनी गर्मी का बतावइ। हाँ, एस लाइटियो काट दे गोसइया काटा, जब देखा तब लाइट काटे रहे। रच क आराम करे के टाइम हो त लाइटिन काट दे, पंखा संखा चलबे न करे, बेना सेना कब ले बैठइ। ए अम्मा हो, दीदी के बोलाइ दे, तो हमरे लड़किया होइया बहाई है। का रे, अबे 5-6 महीना के लड़किया बा, तै कुछ कइ न पउबे, काहे दीदी के बोलाइ दे रे? अरे नेकचार न लेही का काजल लगवाउनी? नाही, जब नेकचार लेइक हो त लेइहैं, अपने बहिनियन के बोलाइ लेते हैं, काहे आवे कराई धरे, पाँच-छह मिलत हईन भैंस सस। देखा हमरे बहिन भैंस जिन करू, खियावत नाही अहू। हे देख चौचिये जिन, जा काम धंधा कर, हमरा से एक जमाना में ना जात मनई पीसत रहा, ठीक बटे, घास छोलत रहा, चार-चार बोरा नदी के तीरे, नारे के तीरे, जानू, सरपते के बोझा लइ आवत रहा, केतना केतना गेहूं के बोझ ढोइन आवत रहे हमसे, तब नॉर्मल होइ जात रहा। खाना बनउत को होइ जाए, चूल्ही के लगे होइ जाए, जहाँ काम करत वहीं लड़के बच्चा होइ जात रहे, जानू। अब तोहरे से जमाना में चल गया बाटे हॉस्पिटल, रच्चौ पिरान, वापस लइ चला हॉस्पिटल, ना तीं घरे बहे मर मुराई जाई। त हमरे से जमाना में नाई पिरात रहा, नाई हमसे मनई इंसान नाई रहे, नाई मेहरारू रहे, लड़के बच्चा नाई होत रहा। एक नाई 17-17 लड़के सब बियात रहे, जानू, एक एक दर्जन। एक एक साल में दू दू तीन तीन। उ अम्मा पुराना जमाना के बात गवा, समझू? अच्छा, पुराना जमाना के बात कैसे गवा? उहे करा धरा, वैसे तोहरा होए नॉर्मल लड़किया। हाँ, त अपने बहिनी के बोलाइ लेबे, तब बाद में कहीं जिन हमें हार ओर दई दुहू। हाँ, जा, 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 बोला ले, जाने, हमार बिटिया इतना मरी टूटी ना आए कि आए तोर हार ले नौखला, जाने, जा, हट ऐसे। अहीं त भगाऊ देबै। हाँ, जा। इतनी बिटिया हमार गरीबे घरे करे है, इतने अमीरे घरे बा, दे छोड़, लेत नाई। ये बड़की आए हैं सोनौला लेके दे। मम्मी जात है कॉलेज। केकर फोन आवता? दीदी? हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा। और? और ठीक बा, जीजा के छोड़ का आज हमका याद कइलू हू? अरे जानत है बहिनी, हमरे लड़किया होइया बहाई है, अम्मा कहे बिटियो के अपने बोलाए, नाय बोलावत हन, आखिर नेकचारो नहीं लेही ने। हाँ दीदी, बात तो सही कहत हू, लड़के बच्चा तोहरे होई जाए, वैसे भी पहिलउठी हवई, लूट पाट तो नहीं मचइही, तो बोलावा न, सम्हारे तो हई, काम धंधा करे बदे बोलाइ ले, का खाली लूटइ अइही? आउ बहिनी, तहिन बनाउ खियाउ माथ धोज। अच्छा, ओ ना अइही क्या? ओ ना अइही। देखा दीदी, हम आवइ त नाई चाहत है, अब तू कहत हउ त मम्मी से बतियाए के पड़े, आइ जाबइ। जानत हू तोहार बूढ़ा मैं देख के जरबइ करथिन हमेशा। एक तोहार देवर बाटइ, उ हमर दीवाना भा रहत हमेशा। अब गलती उनकर रहे, उ हमरे लिही। नाही बहिनी, तई चली आउ। जानत हउ लड़की के सब बोलत है, लड़किया केउ नाई बोलतइ। अब चली आवइ के मम्मी से पूछा तब न आइ जाबइ। तब एक काम किहू, जवन नेग ओग तोहे नंदे के देख रहे तब हमइ दइ देहू। हाँ बहिनी, तहिन के देबइ, उन्हें देबइ न करबो, देख के खाली जरतइ रहे। तो जौन मम्मी बनवाए रही झुमको, जौन जिद्दियान रहो बियहवा में दुई तल्ला, उहे दइ देहू हमइ। ठीक बा बहिनिया। चला सही बाटइ, तब बड़े आराम से मान गयू। और एक चीज मांगी, देबू? का बहिनिया? जीजा की। ई का कहत है बहिनिया रे? अरे मजाक करत ही। चला ठीक बा, तब मम्मी से बतियाल तब आई। ठीक बा, है। चल अब का कॉलेज जाई, चली तैयारी करी वहीं जाई के। अरे का हो सढ़ुआइन? हाँ जीजा। अरे सजतई रहबू कि चलबऊ करबू? एक तो ऐसे ही तू इतना सुंदर हऊ, का टिक मटक कई रही हऊ? अरे नाही, सुंदर त हम हबई की, उ त जनतई है। कपड़ा उपड़ा तू ही मार दू तीन ठे छूटा भीग न त ज्यादा ना लेहे। अरे ठीक बा, हम देवाऊ ना, का परेशान हऊ, बैठे। काहे हमार जीजा नाही आन? कैसन तोहार जीजा, कैसन हमार जीजा, हम जीजा ना यही? हाँ त हया तू जीजा उही। बैठा। चालू होइ गया तू। अच्छा पीछे बैठ गया भाई, लेकिन कस के पकड़ू और ना दुनू ओरी गोड़ के बैठा। एक काम करा ना, 1 मिनट। अरे। न होई, हम चलाई, तू बैठा। नाही, तू ना चलाई पाबू, तू खाली बैठा बताई। भारी शरीर कतौ लग गिर गया, वो हड्डी फड्डी टूट गया। अरे, चला। आराम से बैठा सढ़ुआइन। जानता अब तो शरीर। दुनू ओरी गोड़वा कइके बैठी हो तू। ऐसे नाई जमत का? दुनू ओरी कइके बैठ तू, आराम से ऐसे पकड़ तू, आराम से। चला, तोहार माई जिए न देही, वही छिन रही। अच्छा, चुप रहा। समोसा खाबू? एक काम करता ही, सोचता ही। गेयर में बा गड़िया। उ तेल ना का सरवा। अरे तू हमका ना थाम पउबे जीजा। एक काम करा, कुछ दूर पैदल चला, तब चालू करी दौड़ाए के। आवा। किस्मतिये जरिये इनकरे संगे छिनियारी के। परास लइ लेहे रहेला। हाँ, चला, आवत आई, धक्का मारई। अब जीजा, अरे जीजा। और बहनिया कैसे आए हैं? अब जीजे के भेजे रहू तो ऐसे ही अउबै ना। पा लागी दीदी। खुश रहा। और का हाल चाल बा? ठीक बा, है बूढ़ा देख के जरत रहथिन। बेनवा लई आई हऊ तो डोलाउबू। कितना गरमत आटे तोहका? हाँ, बहुत गरमत है। पनियो बरस देतन तब। वही चीज ना, जब लड़कियां हुई अब तोरे दीदी तो का करे इतना, त साड़ी फाड़ी ला दे, मैक्सी उक्सी ढील ढाल पहिन ले होते। अरे पहिनत रहे, बूढ़ा कथिन जिन पहिन, गाँव देश में का कहीं सब। चल हम आई गई है ना, तोरे बूढ़ा के बताइत है। ठीक बा बहिनी, बैठे रहो, पानी लेके आई। हाँ दीदी, ले आवा। बतावल दीदी हमार कैसे यहीं रहत है, हम त ऐसे कोपड़ी में बियाह ही न करब। का बहिनी, कब आऊ? का हेरत हऊ? गोड़वा हाथ बा। पा लागी। अरे जिए निके रहा बहिनी। अब जानत हू 4 नंबर के चप्पल लागत है, इतना नान गोड़ मिलते ही नाई अम्मा। कैसे आऊ बहिनी? गोड़े से डोलत डोलत। अरे तो मतलब के लियाई का आए उतना दूर से बहिनी? जीजा, जीजा ग रहन छोटकू जने। ए भगवती काटू ग रहे ना आना, यहाँ घरे कह दे जर मरचा खतम होइ गया बा। भगवती काटे कहे गाड़ी में तेल ना आई ने, हम उतना दूरी पैदल ना जब जा ले ले, आ वहाँ तो है चला गा नहीं। डोलावत रहा, आई हऊ बैठी हऊ त। अरे राम रे, कहो बहिनी बियाह शादी होए कैसे भैंस से होत के चली जात हऊ? जे बियाहवा कई लेता अम्मा, ऊ केतना का उपार लेता। अरे त बहिनी, जे बियाहवा करत एक उमर समय से करत, भैंस से मोटका होत के चली जात हऊ, फैलत के चली जात हऊ। कब करबू, कौने उमर समय होत बहिनी? अबे उमर बहुत पड़ी बाटे, का करब अबे बियाह होई के? और ई का चीर बात सुतका ना पहिरे हुई? निकाल दी का? अए बहिनी, लाज शरम धोए के पी ले के हऊ का? अए सूट ऊट पहिन के आए हो तू, बहिनिया उरे आई रहू, ओढ़नी लगाए हो तू। अबे कुल गउँवा के लवंडोन देखी ना, लूट परिया। अरे कहीं ओकर, अरे ओकर सड़ुआइनिया आए बे, अरे ओकर बहिनिया आए बे। हाँ, त अच्छे चीज पे मनई लूट परत है ना, गन्हौरा चीज पे थोड़ी ना। अए कहतुन खोल के चला बहिनी, तू खोल के आवा, का करई? पहिर लूहू झूठ है, एका सुतकनी मुतकनी। जीजा से कहत रहे, "जल्दी से चला, जल्दी से चला।" त कहत हन, "रुका सड़ुआइन, पहिले रेस्टोरेंट में चाउमीन खाई ले, ई खाई ले।" हम कहत हई, "नाही जीजा, रहइ देता," जबरी करत हन। यहाँ तक हम कहे, "पैसा जीजा ले ले।" कहत हन, "नाही, हमरे लगे पैसा बहुत बाटइ।" अरे भगवती काटू, एकदम रुपया उनकरा ढेर होइ गइ बे ना, राजा महाराजा होइ गया हन। ये रुपया घरे ना आई आटक, होइ गया हन चाउमीन चाट खियाबइ। देखा, बुरा न लगइ, ओइसे आए रहे, केतना गरमत रहा। देखा, आई गे हवा चले लग, लक्ष्मी यही ना। अरे लक्ष्मी हौ हलल्ला। हौकत रहत मार हवा चलता। अब आउसे त पता चले। पता चले। बोलाए लिहिन उनकरे रहिन आई अपन बहिन बोलाए लिहिन भैंसियो की। त का इतना तू करकरात हऊ अम्मा, तोहू के एक्खे सुतारे से बुढ़ाई देंगे, रोटी खाई चाहे त पगलान हऊ। अब नाई बोलाऊ अपने बिटिया के त आई न जाबे, काहे तोहे तकलीफ होता? कहो बहिनी, तू कई धई लेबू जौने हिसाब से तोहार शरीर बा? काहे ना कई धई लेबई? हम्मे लागत त भस से तुहिन गिर जाबू, काऊ तू मजबू धोबू, काऊ बनाबू, काऊ लिपबू, उनकर सौर पूतई आई हू। काहे ना हम कुल कई लेब, चूल्हा पे कहबू, चूल्हा पे खाना बनाई लेबई। जैसन देश वैसन भेष जरूरी बाटे, तोहरी के नहीं है, तोहरे बिटिया के नहीं। हमरे दीदी के त ये चूल्हा में मूड़ी डलवाए हऊ, अपने बिटिया के पक्के में बियाह कई देहू। अब कैसन बोलाऊ नाई उनका? अरे तो तोहर माई का दे रहू, साइकिल पे उनका चूल्हा दे दे, गैस दे दे, बनाइए। और जौन जीजा खटखटाइए लइ गे रहन, उ के दे रहा? अरे त लइ गया रहन, उ हमरे घरे के गाड़ी या। आए दहेज दे तो उनहु गैस वैस खरीद दे, तरह से बनौती। हाँ दीदी, आवत ही। भैंसिया नहीं ते बहिलियान चली जात है, नाई कहत हैं शादी बियाह कइले चुस्कनी कट्टी मट्टी पहिर के आई है। इनकरे लाज शरम रच्चौ नाई लागता कि ऐसे अपने बहिनी की ही चल दिहिन। गजब महतरियो बपो ऐसे हैं, नाई कहतन बियाह शादी कइके हटाई दे, वही दुनिया मान के गेन्हाए होए। हैं? कइ कइ लवंडा पटाए होए वही। अब यही जानत होए। अरे, अरे जीजा। देखू, देखू, आराम से, कब आऊ है? जीजा। अरे, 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 अरे। अरे जीजा। चक्कर आवेला का हो? नाई जीजा, कब आया तू? अरे तू कब आऊ, इके बतावा। हम त कब्बे आए, तोहरे आँखी नाई फरियात ही। हमरे आँखी नाई फरियात हो? अरे हम तो काहे तू नाई आया, हम का नाई बिदा? चारों ओरी हम तो घूमते ही दिखाबे नाई कि वहीं दिखानू है। तो तोहई आवे चाहत रहा जीजा ना, हम आना ही बिदा। के गा रहा? भड़ुआ के भेजे रहा। भड़ुआ? अरे ता भैया गा रहा। अच्छा, अच्छा। कहो तू आ गयो, ना हमें उहे बताएस, ना तोहर बहनिए बताएस। जा जीजा, आइ त गए। चला संभाल लो ओके। हाँ, चल। ला आइए। ले जीजा, पानी पिए। अरे तू पिए हो। पहले जीजा तू। तू पिए। पहले जीजा तू। ना है, पहले ए, तू पीबू कि जीजा पी? पनिया बड़ा मीठ आवत हो। सड़ुआइन अब चपर चपर के आयन है। अरे हमार इकलौती सड़ुआइन है, तो ए, चुप। देख बा। वास्ते की नहीं होइया, हटा। चल अंदर। आ सरवा इमरजेंसी में पंखवा बिगड़ गई, एक सड़ुआइन आए बेचारी, कहाँ सोए आज, इतना मच्छर काटत, गरमात ताटे। का करता हो? अरे देखत ना है रे, पंखा बनवत है, आन्हर भई है का? इनका ना दिख के गाड़ू देखा, जब हमरे गरमत रहा के पंखो बनवाए, तब नाय बनवाए, सड़ुआइन बनवावतन पंखा। अरे तै पुरान होइ गए है, जहाँ मन कहे तहाँ सोई जाबे, वो बेचारी कैसे सोए बताओ? जा और लाइन चला जाए, रच्चिक का बेना डोला पीछे गाड़ घुमाई ले ही। अच्छा, तुम्हें बेना डोलाई? और कौन करता? तू डोलाबू, हम डोलाई? देखा, मुँह देखा। ज्यादा बोलबा ना, ई झड़गू झड़गू मारब वहाँ। पगलाई गए है का रे? बहनिया होते एकदम फार्म में चलत है। चल हट, भाग ऐसे। और हमरे बहिनी के रच्चिक संभर के रहा, आगे पीछे लुक लुकाई जिन लागा। अरे हमार सड़ुआइन है, हम ना लुक लुकाब, के लुक लुकाए? हाँ, गाँव वाले ही लुक लुकाए। जा भाग ऐसे। कोनो काम न धंधा, ई सरवा बनता ना, मिस्त्री के लगे ले जाए के पड़े का? आज सारे के ले जाते हैं मिस्त्री के लगे। सड़ुआइनिया नाय देखात बाटइ, अगर देखाइ जातइ, मौका से केहू नाय रहा, थोड़ा चांस लहाइ लेत। सड़ुआइन, यहाँ आवा। हे सड़ुआइन, यहाँ आवा। अरे राजा, अब मजा आए। कहाँ बाटू तू? का हुआ? अरे, त जानत हऊ, तोहे बिना हम रह पावत है, जब से तू हाँ, तो सबके जनवाई देख, हमार तोहार चक्कर चलत है। के जनवावत बा? के जनवावत? का बड़का भैया के लगे सटत हो? अरे, तोहे ना मारब देवराजी, फेंकत रहे बा। बड़का भैया के लगे का सटी रहो? बड़का भैया तोहार खुदई हमरे लगा सटत हन, हम का करई सटी? हाँ। यही रह गया, बूढ़ा बुढ़ापा रह गया, अभी इतना दिन खराब बा अपन ना। तो तोहार दिन खराब ही बा। तबई देखत हई ना, वह लड़ भिड़ जात हू, कब हम बैठ के ही तोहन हम जात रहे, कहाँ आवत हू, हम जात रहे अंदर, तो ओई घप्पस दौड़ आवत है, ननरी चापे बुन करे, तो हम का करी? देखे है गिरत रहू जैसे। खैर छोड़ा जानू, सॉरी। सॉरी छोड़ा, हटा। रिसियाई गया का? रिसियाई गया का? इहे यार, रिसिया जात दन्नस तू। चली, जब तोहन विदाई का, बहिन समारा आए का, बतावा? तब हमें बिना आऊ है। इतना दिन गई रहू घरे, कबहू फोन लगाए के केहू हाल चाल लेऊ है? उ तो लिया आवे भा, केहू रहा नाई था। जानत हमरे लगे पर्सनल मोबाइल बा नाई। अब मम्मी वाले पे करत धाई धाई तो कहीं केथा बिना ये इतना हाल चाल लेत हन। आपन जीजा करई, आपन बहिन करई, चला ठीक बा, तू धाई धाई फोन करबा, सब का सोचे? का सोचे का? तो कुल छोड़ा, तू अपने माई से बियाह के बात करा, हम तो बियाह कैली। पहले बियाह कैले, पहले ई तू फिक्स कैले, जीजा लाए रहबू, हमरे लाए रहबू? पागल है यह का? हंसी मजाक जीजे हन ना कैल सकित का? गजब। ई कौन हंसी मजाक है? कि सट जाबू? सटी जाबू। जलन होता, ओ my God, जलन, जलन त तो का हो भाई करे। हाँ, त इतना दाएं मारत हो, एक हम मारब अब ना सड़ुआइन, त निकल जाबू घरे तब अपने। जात ही जैसन कहा। कहाँ जाबू? हाँ, तो तब बोला कि तबिन बुलाए, अब हाँ केहू देख ले। अब का दिन दोपहरे बोली, तोहर के मुनियार होई दे बोलब। हाँ, अब नाय बोल सकता का? ऊ भी ननियार चाहे। का बोली सड़ुआइन, जानत हो तोहसे बहुत प्यार करी थे हम। ई तो जान तब कहत है बियाह के बात करे, बियाह हो जाई। अब एक बैग नाय कह सकित ना हम बियाह के बात करे बिना। तू समझतू नाय। अब जैसे चला तैसे चले दे एक साल। नाही देखा कुछ पूछू, पहले तू हमसे बियाह करा। चला ठीक बाटे, हम अपने माई से काकर कहा। ओमन के लड़की नाई है, पहिले ही कुल होई जाए, ओकरे बाद बियाह करी। हाँ, तू ओमन लड़की हऊ, गिरे लगबू, अगर जीजा थाम लेही तो फिर अउ गिरे चली जाबू। हम देखत रहे बैठ के। एक्कई बतिया तू अपने गणियम, जियरम धसाए अहा। हाँ, तो हमें का नीक लागत का ई कुल? नीक लागत का? चला ठीक बाटे, तू देखे ने। हाँ, जा देखा, कुछ खाना पीना खाई ले। ठीक बा, जात ही तब खाना लेके आउब। वैसे भी तू हमरे बिना हाथे कहाँ खाना खात है? अरे, त ऐसे जिन जा, गले मिल रच के, त हमरे जियरा के सुकून मिल जाए। का रे? यही बर्तन कुल मजात जानू। हाँ। जैसे पूरे घरे के बर्तन ना, यही नले से पानी लेके यही बर्तन मजाई जात अखियम फूका कर दवा करा, जौन फूकत रहा। हमें लागत अमरुद तो कुछ झरी बा। त जा खाना पीना खाई ले। अच्छा है, है, है। अरे? तोहरे शरीर में इतना आग लाग बा, मोटका भैंसियो में नाई जानत रहे। यही हमरे की यहाँ रहो बुझाबई। बहनी और यार सऊर पोतई। अरे, अरे, ए माई। का करत है रे? पागल है, बहनिया कैस लज बर्तन माजे न देखावे आए मजनौर। अरे हम जानत है जौन मजनौर तू देखावे आई है, बड़का मजनौर। करे ई कुल का होत है रे? हाँ, दीदी। का होत बा? अमरूद झरत रहा, ओकरे आँखी में चला, कहत हमार अखियन तई फूंक दे। करे उ तो भाग लेस। करे का होत रहा? का होत रहा? कुछ नाय होत रहा। उ ऐसा ही नहीं है, ई कुल करे आइबे, हाँ? तो पागल है का तई माई? बतावत है कि यहीं से पानी ले लू, यहीं माज दियो। तब तक कहत कनी का हवा अमरूद फरा बा, त अखिये में चला गत, हम कहली अब फूंक दे, तू आई हो, हम का जानी। का रे, केतना दिन से बर्तन नहीं मजात, बर्तन हवा मजात। पगली, यहीं पटियवा पे माजत है ना बहिनिया, उ तो तू वह मजवावत हो। तो हमें ही दिखाई दे, यहीं नजदीक रहे, पानी ले ले। बहिनिया? अरे, न जनबू अब का बहिनिया, बहिनिया बताई। चले जाए ना, तो वहाँ जानता ना चलते उनका आज हम बताई थे। जो नहीं आए हैं, यहीं उड़ान पटान कराई बैठी बाटीन। हाँ? उन्हों से निपटी, तब जौन भत्तार भुजो आई है ना, बोलाई ना अपन बहिन। उठ, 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 जल्दी चल, चल। त हम का करे जाई, तै जाते काहे न? त यहीं तई बर्तन मजबे। अरे तो बैठे न देबे का? ई कौन जगह है बैठे के रे? का भौ तई आज तक अबे नाय बैठे, कैसे ही आई बैठा है आज? ऐसे हम सोचे का अमरूद तोर सड़ुआइन एक दे दे खाए ले। अमरूद कहूँ तोड़ के दे, हाँ? हाँ? बाबू कहूँ तोरे दांत भाड़ बा, खाबे? अमरूद तोड़ के दी है। दूसर लगवाए है ना? दांत दूसर लगवाए हो, चटक मटक जाए, वहाँ फूट फट जाए, पत्थर के दांत हुए, अमरूदवा खाबू। लई आऊ बात चना भुजाई, देखी केतना पाथर फोरत हूँ। यही मेहर लइका एक बतियात है, बतावा। एकरे लाज शरम नाई लागत है कि ये यहाँ कोनो उठे में लइके बैठी बाटे, कतौ वही सटत, कतौ वही सटत, इही बिदे आई यही न। बतावा, लात ते कहीं आए बाटे। अरे बाप रे बाप, हम तो सोचे नाई रहे कि ये इतनी हरामी ये अहिन, तब चिरकुट मिरकुट पहिर के अहिन देखावै। हाँ, आई लगाए फुलमतिया के फोनवा ता। का बहिनी, हेलो? हाँ मम्मी, पालागी। अरे जिए निके रहा बहिनी, कैसे बाटू? हम त ठीक है, तू आपन बतावा। हमहू ठीक है बहिनी, कहत हई। कहा। अरे तोहरे भौजी के बहिनी आइब जाने। वो मोटकी? हाँ, मोटकी भैंसिया आइ बाटे, बोलाए बाटे, सौर पोताई बिदा। हमके त नाय बोलाए पाइन ही। अरे तोहका का बोलाई बहिनी, नेक चार देखो ए न। अरे हार लेबू न, इही के नाते तोहका नाय बोलाए, अपने बहिनिया के बोलाए बा। अरे बहिनी आई हैं, काउ ये नेक चार दे पाई, काउ वो ले पाई हैं। जमन फाने बा की, अरे जानत हऊ, तोरे छोटका भैयवा के लइके ये हर हर खूब करत ही। काउ करत ही? ओकरे मार शरीरी में आग लगी बाटे, कतौ वही कोने, कतौ वही कोने। अउ जाने बहिनी, जल्दी करतई चली आओ। हम चली आई, तब का लाइक आ जाई? आ जाई आओ, काउ का लाउबे, आ जाई आओ, तहूँ अपन डट के तई नेक चार ले। उ तो लेबै करब। ओकरे बस के कुछ ना है, जाने ओकरे पीछे पाँच छठ रोज लवंडा ही पड़ा है। अच्छा, आई तब देखी कई लवंडा पड़ा है। हाँ, तै जल्दी कर अवाई। हाँ। हाँ, जल्दी अवाई। हे देखा हो, हमार बिटिया ना आइक नेक चार ले ले, कुल जौन सोनहौला रखे हैं तीन तल्ला हवा, चले वो लेके जाए। सड़ुआइन, यहाँ बा। अरे, त देख ताक डोलबू के भरान जाता हो। आवा रचका आगे आवा। हाँ, बोला। तू तउर धाई, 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 कोने अतरे यहीं वहीं बोलावत ह। का भा? उही, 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 हमरे भयवा के चक्कर में पड़ी रहबू का? चुप रहता यार, तू तउरा जीजा के एकदम गाड़ी के पीछे पड़ गया है तू। रात के टाइम पावा यार, वहर आइके हमसे मिल लेवा करत तू। अब आई पकड़ाई जाबे, सब का कहे, एक बहिन आ रही, उनका छिनार निकल गई। पागल हऊ का, पकड़ा जाऊ, कैसे ऐसे ही पकड़ा अच्छा जाऊ? तो हम अपने घरे रहे, वीडियो कॉलिंग में कम से कम बात हो जात रहा। यही छिनारी के 10 जने के देखे के पड़ा, त केहू आवे जाए ने। केहू आवे चाहे जी नहीं आवे। अरे, तो जना चिन्हते हैं कि तू ही हऊ। चीन्ह लही नदी गेड़ू, कतौ बियाह शादी न होए। अरे, उनकर पांच घर आगे घर है, उन्हें क्या पता तू के हऊ, हम के हई। हाँ, चला बोला, चला खोला। बोला मतलब। छिनारी बड़ी एक्सपर्ट बाहू हो, बहुत आगाही मारत हो। हाँ, बोला, बोला मतलब। बोला मतलब। खुल जात मुँह सरवा। ढेर गरमत बा का? हाँ, गरमत त बड़वे किया। तहन भैया पंखा बनवावे। पंखा बनवावे? तब का? हम का कहत ही, रात की न तू छते पाया सोवई हमरे संगे, बहाना मार देबे न, दीदी से कह दे मच्छर काटत घरे में गरमत आ, एक काम करे जा तरवई काट दे, कह दे लाइन गई छते पे सो। अब अगर वो पंखवा बनवाए के लियाए ले ही आ जाए ने, तो फिर रूम में बंद कर दे, वहीं पंखा चला दे कि हम सो, तब और अच्छा रहे। तब कहाँ हमरे लगे सोई पइबू? तो तू आया खटिया के नीचे पहिले से बैठा रहा। वो तोहे छोड़ी ही क्या? के छोड़े, मतलब? देखत हई हम कब से तोहार दुनू जने का। यही रह गवा बाटे क्या? यही रह गवा बाटे। कुल छोड़ा, का बोलाया है? का बोलाया? तोसे प्यार करी था और का बोलाया है? अरे तू तो हम 3 साल पहिले ही जान गए रहे, जब देखुआरी करई आई रहे। तू भुला जा तू ने, ई बिना हमसे मिले ना आयो तू। हम तो बोलावत रहे तोहका, तोहइन भाव खात रहा। तू सोचत हम हमेशा तोहरे आगे गोड़े गिरी। तो जब केहू ना देखा करे, आइके मिल लेवा करे। चल, अब केहू ना देखा था ना। काटे नहीं कटते ये दिन ये रात, लो। अरे, ये क्या होता है? ये पूरा बाँस देखत हो? हाँ, देखत हई महूँ। का भैया? ई बाँस बाउंड्री है तोहरे चच्चा क ना? नाही। यहीं पर आपन सब काम, वहीं पर चच्चा। नाही, हाँ। ये खड़ंजा जात रहा ना, हाँ। तेही नाते चच्चा जैसे अपन ओथा में खड़ंजवा दांजा ऐसे रेसिंग जात रहा ना? नाही, दांजा रेसिंग नाते जैसे यार घूर पाट देहन, हाँ। तो हम सब का के जानथू, अपन बाँस जीजा बाँध ले। तू? हम का? हम तो तोहार देखत है, दुनू जने कार्टूनी का करत है तू सब। वो ये बसवा हम कहे तनी पकड़वा हाँ, बसवा तो हम ही बनवा रहे, हम ही बनवा रहे, तोड़ा जिन ओके, हम ही बनवा रहे, यहाँ आवा। जीजा, दीदी बुलाओ, जीजा। ना, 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 ना। ये बतावा, करत का रहा दुनू जने तू सब? तू बोला पहले। का करत रही है? हम कहे थोड़ा घुमाए टहरा दी, अपन गाँव दिखाई दी। कैसन चपक के घुमाओ टहरावत है रे? छटक गई रहू का हो? नाही, बतावा कौन ना। छटक ले आए बा? बतावा, हम प्यार करी थे हम दोनों जने। चुप रहो। का मुनमुनात है? चुम्मा ले बिना गाही मारत, बतावा प्यार करी था। पागल है का? यह बतावत रहे खाली कि बाँस और या देखत ना, ई कोठ बा अपन, उहे कुल देखावत रहे ना। अच्छा, अच्छा, अच्छा। और कुछ ना दिखावत रहे ना? जीजा, ऐसन कौनो बात नाई बाटे। भैया। पंखवा बना तब, लेकिन तोहें कैसे पता भैया? अरे देखे लइ जात रहा बजारे, त हम कहे पूछ ले, गरमत बहुत बिन है ना, तो चलाए दे थोड़ा देर। जीजा, उ चला ना जीजा, आवा हम तो चली मार्केट चली जीजा, आवा चला। चली? चला। और एके? जाए दे। चपकत रहू का करे? बोल रहे, जौन चपकत रहू का? का चपकत रहे राजू? तोरे एक मेहरारू बाटे, ओके लेके रहबा, तू देश भरे के लड़की ठीक है ले आ। देश भर के लड़की, हमार सड़ुआइन है, देश भर के लड़की आई। तोहार सड़ुआइन है, हम उससे प्यार करी थे। अब बोला। प्यार करी थे? एनहु करत ही। नहीं जीजा, हम नहीं करती। नहीं करते? हम बहुत छिनार है, आजू बाद हमसे मिले जिन ताई। छिनारी फंस गए। का हो? सही कहत रहा? हाँ? सही कहत रहा? का कहा? प्यार करत है? हे, कहाँ गए रहे? कहाँ गया जानू? हे बिट्टी, कहाँ गए? का मम्मी? का बिटिया, पानी उनी पीऊ? हाँ, पानी पिए, जुड़वाए दिहिन ही, न मिठाई लिया, न एको बिस्कुट ले आइन ही। तोहरे के दाएं काव लियाए? ओकर बहिन आ रही, छेना लइके आई रही। हमरे दई उनके जुआते न होए। इही के नाते तोहका कुल बोलाई ले है कि अपन करा धरा और लेके जा। लेके जाबे करब, कहाँ गए उनकर मोटकी बहिनिया जौन आई रही? उही कतौ होए, उ काव करे? आई के हर भर अपन टहरत बाटई लेके भतार। भतार भइयो कहाँ गवा? उही ले कतौ हर बार घुसरी हो जानू। इही के नाते तोका बोलाए है, कुल करा धरा अपन लेके जा, जवन होए बीन बटोर कुल लेके जा तैला दाई के। उ त हम रगड़ के ले चली जाबे, लेकिन भइया कोसी दूर रखा करना, का करे ओकरे लगा चिपका रहत हन। अरे काव कही रे? पता न केथा लाए बाटे भैंस, अपना डांगर खान पटाए लेहन भैंस। अरे एकदम हरामी, हरामी जाने, कुल गउँवा भर के नहवाई ना आए बे, एकदम पूरा रान परोसी कुल थूक के बहाई ना हो तो ओकरे लाज नाई लागता। तो तुझे पता न का करत रातू रखाई ना पाऊ, तू घरे में बैठाए रहा करे ना, काम करे आहिन तो काम कराई। काव काम करिहैं यो? काव काम करिहैं? तो अकेले बेना डोलावत होई, नाई काथिन डोलाई देई। उ बेना डोलावई आई बे कि लुहाड़न ले घूमई आई बे? तब जाई देखी का करत अहिन। हाँ, जा देख। ए बिट्टी, इहाँ आव। अरे सब कर देवर ऐसन वैसन, तोर बाड़े सेंट हो, देवरा पे मनवा डोले। दीदिया रे दीदिया, देवरा पे मनवा डोले। ई का कहत है बहिनिया? सही तो कहत ही। अरे बेइज्जती जिन कराई हमार, नाहीं त नगुरा कट जाए। दीदी देख, आज तक तोसे हम कुछ मांगे नाई, अगर आखिरी में कुछ मांगब ना त अपने देवर से शादी कराई दे, दुनो जने मिल के अपन रहब, तोका कामो के टेंशन ना रहे, हम कई लेवा करब। अच्छा, बुढ़िया देख कैसे सुलगत आई, बिया कइ चली अब तब का करे? इहे यार, ठीक बा, देखा, बतावत ही, करावे के हो कराए दू, नहीं त हम उनका लेके 9 2 11 होई लेब। का बोलाए लिहे, तू तो दिन दहाड़े न पागल आना है। अरे त का भाई, ई बिना त बोलाए है दा। मोछ बाटे तोहार कुल मुँहे में चकात बक। हमार त मोछे चकात, तोहार मुँह गन्हात, बरस नाई करे हो। तब ठीक है, चुम्मा ही न देबई। एक तो जब से आई यही बुढ़िया एकदम काल भई बे, बुढ़िया के छोड़ा, अब तो एक खेरणवा तोहर बहिन आई अब डांगरे। कुल बोली तो अब काहे तोहरे बहिनी एक मुँह बानर, ये सब खपचहिए दतवई बहरे बा, एकदम दुष्ट जैसे। ई कुल बोले बतिया टाइम ना होता। नाई बनरिया आई गई, बनरिया आई गई, हे हो। अरे। आहा, अरे, ए, लगाओ रे, लगाओ त। लगाओ, जौन बोलाए बाटे हैं। कुछ आवाज आवत का? चुप रह तू, डीजे बाजा बाजत है। हाँ, डीजे बाजत लागत, वैसे भी ये के आए। बोलाओ, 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 बोलाओ। एकरे बहिनी का करत? I love you. बाबू, मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ, मेरे कुचू पुचू। हाँ, मैं ई का होत बा हियाँ? बतावा। ए बाई, ई का करता है जे गए दुनो जने? का रे ए बहिनी, ई का करता है तई? बेइज्जती करावे आई है का हमार? ओढ़ के निकाल अँखिया में से। का रे, इही कुल बिदे बोलाए रहे, नाक कटवावे बिदे, तोर बहिन इही कुल कराई आई बाटई। छिनार हवै कि इनकर बहिन? अरे, ऐसे अजोरवा अरे, अरे, मारा फाटे से बहा। हे देखा राँड़ जिन हो, छिनार उनार तोहार माई होई। का रे हे, अबई तक चुप रहे, तोर हरकत के देखत सुनत ही जाने, हे, लेकिन अब हे माई, ई का कर? अरे, हथौती काटू मार ना। सही में जब आई, सही में का करता है रे? हाँ? ये कहाँ जात भागई? घर बनावे आई हो बिगाड़ई। का रे माई, अजोरे में का रे चोन्ही लागत, हमरे आँखी में कनी क्या चला गवता, अनियारे आराम देखात रहा। रहन का? और घर से मर गए रहन। तो आउबे ताई? नहीं, हम ना तब के ताई निकाल दे। बहिनिया नाई छोड़त हन कुकुरऊ। हाँ, तो आँखी में चला गवत का? अरे, इनकरी लाज शरम नाई लागत है। बेइज्जती करावता है हमार। दीदी, हम इनसे प्यार करी थ, हम इनसे बियाह करब। बियाह नहीं, आ करवा ले खाती है, हमारा भैया ला बियाह करी। चढ़ जाबू, निपुर जाए बेचारा उ। करबक नाई हो बियाह हमसे। हाँ, कइले। हे, अब एक जने आइन पूरा आग लगाई धन लागत, तू अब पूरा घर ही बर जाए, जानू। अरे माई, हम अकेले परदेस रहते, टेंशन जिन ले। जवान कंडा मार। अरे, अरे, कटुल मार। बाबू। बाबू, ए, बेबू, बेबू करैयन, बेबू। भैंसियो नहीं। बेबू ना, बूढ़ा बोले सहूर है ना बाबू, हमार बाबू सोना है। हे बहिनी, एक काम करते जे अपने घरे। भगवान कर कोनो काम नहीं, हम आई गई है। हाँ, उठ, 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 अब हाथ जोड़े, अब हम मार देब जानू, उठ चली जाऊ। हे माई, एक काम कर, हम का रे, तो ये तना अगियार रहे, तू ही अपने नैहरों में रही होते रे, तोरा लाज शरम नाई लागत है करू पिए के। अभी हमरे लगे रहे, हमार हिस्सा पूरा बांट दे, हम पाही पर रहब लेके। ला देखा बिया भवा रे, भगवती काटे, तोहर बड़ा मुंह चलत है। सोचे रे हमार बहिन आए काम कराई, उ छोड़त है। काम नाई, काम करत ही नहीं। चक्कू साथ फारा, चक्कू साथ फार के हमार मांग भरा। अरे हम माई से नुरोल लेकिन भर दे। अरे, भगवती पर करे, एकरे लाज शरम नाई लागत। फोन कर बताई दे, बताई दे, त हियां हमार ना कटावत है। जीजा। हे, अब उठ, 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 जल्दी, जल्दी, उठ, हे माई, ई का? तो हम छोटो खबरदार। बिन लेब, जानो? खबरदार के बाद जवन कट्टा मार खड़ी पर से पलट गया बा। हे माई, बनरी का बोलाई ले रे? तो हंसी तो निकल आई। अब हाँ, हम भाई तुहिन के काचरम ना तो उठ, उठ, उठ। महीना भरे में 25 दिन आए यहीं बैठी रहथिन। का तब बिया एक मिनट है, तोहरे माइक मूत माराऊ। तू न बिगाड़ू, हमका बचावे चाहे सब झोटक पड़ता है, तोहरे साथे हम बिया करब, न बिगाड़ू। तब कहीं बहुत ऐसे नीच काहे बा। का? तो तुम्हार जीजवाई पे रात भर बेचारा पंखा लइके ऐसे ऐसे करत रहा। चल, चल, तोसी हम बिया न करब, हम अपने बेटो। चल भाई, उठ, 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 उठ रे। ना सुनाता। हम ही फांसी लगाऊ। लगा ले, लगा ले, कोनो दिक्कत नहीं। चल, छी, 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 छी। छी, छी, छी। ए माई, ई का करत रे? यही लगा, मार मुरी ना, नहीं तो चलू यहीं से। हमरे कहीं आए जिन। चलो। भूत बन बन सतउबो करब। हम झरवा फुकवा लेबै, जानो। चला, चला। चलो। कहाँ लई जाता है? एक मारम ने चला जाए। ए माई। उठ जा, भगवती काटे तो माई भगवती ले जा, उठ, उठ, उठ। ए, छेड़िए विदाई के धट। मारा जवन है, बतसिए झरी जाए। मैं जमत है नो। हाँ, जमत है। अपने ला देखे हो कुल नैहर वाला छोड़ के यहीं आए हो जमा भाई, हाँ? कुल हेराई गन का? काना कोतर होई गन? चल उठ। भाई से इतनी आग लाग रही, बुझाई ले तू तबाही हो। कहाँ मटकियावत हूँ? अब जा घरे पैक करके, समझू, मटकियावा जिन। इनकरे शरीर में लाज नाई लागत। बोलाए रहे, ई बीजा बोलाए रहे रे। सौर पोता बीजा बोलाए रहे, करे ई बड़की सौर पोता ता। कवन सौर पोता ता? ए बूढ़ा, ढेर जिन बोल, बताई देत ही। ई कहत ही, देखा, अगर तू सब चाहत हम अपने घरे चली जाई त जात ही, कि उस कुछ बतावत जिन जा, अगर बतउबा पूरा गाँव भर हल्ला करब। त तोहरे भैया के लेके जात ही, भागू जाबे त। हाँ, देखू। करे, जब हम तैके कहत रहे, "जिन बोलाव, जिन बोलाव," ई आइबा त बेकार पाई गे। कहो बूढ़ा, जब कहत रहे अपने बिटिया के बोलाए, तब तो नाई बोलाऊ। बोलाऊ नाई, बोला रहे अपने बहिनी की इहे कुल करे भी दे, नाक कटवावे भी दे गाँव देश से। हाँ? तोरा लाज शरम नाई लागत रहा? हम तो सोची मार बहिनिया काम धंधा करे दी फरहर बावे। तई नाई जानत रहा, जैसे तई है वैसे तोर बहिनियो बाटे, ककर बोलाई? हमका देखे रहू का? आ देखे तऊ तोर बहिनिया के। होवा देखा कहाँ लई जात बाटे। अरे हे, हे बहिनिया, रुक जाओ। हे। चल, थे पूरा देखा। कुल कमी इही के है, इही के है। अरे हमका का ढकेला तू बूढ़ा?